तोरे आँखी नाहीं देखात बा, भहरान जात बाटू गे। सासू नैहर में भाए मोर भतीजवा। इतना पानी आज भगवान बरसन ना, एक तो कपड़ा सूख नाहीं बाटे जवन हो गए। एक तो जेकर घर दुआर कच्चा रहत ना, बड़ा सासत होत है कि जवन हो गई पानी बुन्नी में कहाँ डाले, कहाँ उतारे। तबो भगवान के दिहा रहा, हमरे दू चार रूम बनी के बा बहिनी, सही बाटे, फटाफट काम कइ लेई, नहीं तो इतना घेरे आवत हन, फिर बरसई न लगई जवन हो गई। अब बरसही लगी तो का करब, भगवान के आगे केकर जोर बा। केकर फोन आवत है? अरे, हमरे नैहर से फोन। हेलो, अरे पालागी भौजी। अरे का भौजी, और बतावा का हाल बा हो? अरे भौजी, कुछ भवा वा कि नाहीं तोहरे अबहीं? अच्छा, तोहरे बेटवा भवा है? अरे भौजी, तू आज फोन करत हऊ, तोहरे बेटवा भा है, कालइ क भवा, आज फोन करू, ननद के याद नाहीं कर तू? अरे भौजी, बड़ा मन बा सोहर ओहर गावे के, बहुत खुश है भौजी, तै दिला हमार न एकदम खुश कई देहे। अब हम बहुत जल्दी आइब, अपने सासू से लई लेई इजाजत, ओकरे बाद आइब भौजी, खूब सोहर गाइब, नाचब। हाँ, चली अपने बूढ़ा से पूछ लेई। हाँ, भैया नहीं आने, चला भौजी हम आई, चलती अपने बूढ़ा से पूछे ने। हाँ, और भौजी तबीयत तो ठीक बा? तो ऑपरेशनवा नॉर्मल डिलीवरी भा है कि फिर ऑपरेशन ऑपरेशन से? अच्छा, नॉर्मल डिलीवरी भा है, अच्छी बात बा भौजी। चले आई तोर कम से कम मीज दवाई तो देबै। चले ठीक बा भौजी, अब हम बतियाई थे, अपने बूढ़ा से बतियाई ले। हाँ, फिर करी थे। ठीक भौजी, चली अपने बूढ़ा से बतियाई। हमरे भौजी के लड़किया भवा बा, कहिया हम जाबै। अबहीं तक बतावा, यह 10-11 बज गया, हमार पतोह घर से निकली ना है। अब का बताई हम ओका? अब आए होते तो निराय उराय गए होते, ना तो वो आए, ना ते दू ठे लड़कियां उन्होंने पठाई। अब तेरी देखी का करत हैं, उनके समझ में नाहीं आवत है ये कि अब हमरे आँखें नाहीं फर गया बाटे ये। अब वहाँ कुछ ऐसा चेहरा के लिए हैं, लड़के पानी अड़ाए हुए, एक जन गिर जाए हम। चलिए अच्छा देखी का बताई है, अब चली देख ले बताई है। दुल्हन हो, ए कानी कहाँ बाटे है? भौजी के बेटवा हवा बाटे, भाई हमार ए बोलावत दुल्हन। है, देखी। ये का तोरे आँखी नाहीं देखात बा, भहरान जात बाटू गे? कहाँ बड़ी खुशहाल लाग बात आ रही है? उठावा रच के। हम उठाई, उठाई तो है हमार अइया भाई बाटू गे। अरे अम्मा, आवत रहे तोसे कुछ बतावा, गिर गए, कौनो बात नाहीं, फिर साड़ी बदल लेब हम ना। कवन इतनी खुशियत लाग रहा? साड़ी फिर बदला खुश। हे अम्मा, हाँ। आवत रहे तोसे कुछ कहे भी ना। का हो? ए अम्मा, एक बात बताई? हाँ। हमरे भौजी के बेटवा भवा बाटे। तो का बात है? ए अम्मा, जाब सौर पोते, फोन आ रहा, भौजी हमार किहे रही, हम जाब सौर पोते, तनके ऐसे ऐसे नाचब हुइया। अरे तब का इतना बड़ा मोबाइल हो जाए बदे। ओ का भाव है, दुआरे तोहरे आए भिखारी है। वो दुआरे नहीं है, एक कूदी जइहैं सौर पोते, ये नाचे गावे जइहैं। ऐसा दुआरे का जाबू है? मुझे नहीं पता चला घरे हाथ जो चला, ये जो है घास निकाला। हम जा। कैसे जाबू? हमार भाई भौजाई हन, भाई नाई आवत ही ना ते हमहू न जाई। जाओ तो खबो आओ जी, जाए खलुआ ले ले चली जा, बाकी आओ जिन कबो। काहे के नहीं आई? तो अरे वो सब कबो आए हैं तो दुआरे तो आप भाई। अइसन भाई नालायक कौन होते? तार भाई कबो झकाई ना यार, तू जियत हऊ, मरत हऊ है। अब बड़ी कुदी आऊ, हमरे भतीज बाबा चाहिए। जा जल्दी खाना बनवा। का मुड़ी पोरे आऊ है? जात है ना। हमरे नाद भा, तो काहे चली जाओ? काऊ नाई ना जावई है। तब मुँह ऐसे निकाल लो। आज एक बेटवा होई के तो कहते, खुदी हम जावे नाचे गावे है। का नाचे गावे जाबू है? जा, जा, गिरा खाई, उनके समझ में आवत बाटे इहे। या देखा, अब उठौबे न करब, जाई के। गिरा, गिरा। अब जा सही है। हे, हे, सुना पहिले, इतना मनमानी जिन होवा। हमार बेटवा परदेस गा बाटे, इहे ज्यादा मनमानी जे, हथवा गोड़ा तोड़ के ना, घरा में धई देबे इहे तोहार। जा, जा, खाना बनवा। जा। बतावे त ना, हमार गिरा समय आइ गया। ए भौजी, तू न नैहरो जाबू, न बिटिया न नैहरे आए। का कहे रे? आ? ई दहिजरा के नाती का कहत भौजी को ऐसे एक तरफा बतलात बाटे ये? इनका वहाँ बताई थे हम। हाँ, भौजी, भौजी क्या है ना? हमार बिटिया कैसे ना आए? ओ, नैहरे जा ना जा, हमार बिटिया तो अउबे करे है। चला देखी कैसे ना आवत हमार बिटिया। हे दादी, हे दादी, रुका, रुका, रुका। का रे? भौजी अगर नैहरे ना जइहे ना, हाँ। तब तहार बिटिया आज के बाद यहाँ ना आई। जौने मारबे एक झापड़, हमार बिटिया काहे नहीं आए? तोहरे बिटिया का आवे पद ना बनत। काहे? जब भौजी नैहरे ना जइहे अपने मम्मी लगे, हाँ। तब तहार बिटिया ना आए अपने मम्मी लगे। अरे मोरी माई रे। चल अच्छा जा भागा। सही कहत है, सही कहत है बाबू, हमें पतोह मिला है के परे, ओका ही हमें भेजा है परे नैहरे के, चली देखी कहाँ। सब लड़की नैहरे जात हिन, केतना खुश रहत हिन, हमरे भौजाई बेटवा बाबा। चली देखी का का है लक्ष्मी, ई का होता है? कूड़ा भरत रहे। अब बड़ी नैहरे जाए साधन बाटू है, अरे को सोहर ओहर आवत है। जाए देबू का? अरे का सोहर में सुनावत बताई है। तो जाए देबू हमका? सोचत तो है, उहै है। काहे कुल बिटिया बेटउआ कुल हमें कहा था तो तोहाँ जाही देबे। अम्मा, हमरे सोहर बहुत आवत, हमरे कुल सहूर बा, लेकिन तू सब ना ऐसे बोल बोल के ना कुल हमार दिमाग को भ्रष्ट कई दे जात है। अच्छा, अच्छा, सुनावा पहले से। सोहरवा सुनाई? हाँ, तबे जानम ना। चल, एक ऊपर सुनाई, ताकि इनका आँख खोले। सुना। सुनावा। अंगना में बैठी है सासू त बहू अरे अरज करई, बहू अरे अरज करई हो। सासू नैहर में भाए मोर भतीजवा नैहर हमा जाबई, नैहर हमा जाबई हो। एतनी बचन सुनी सासू बिरही बोलिया बोलई, बिरही बोलिया बोलई हो। हमरे पास, हमरे भी बहू अरे बाबा तोरे हाय गौआ चरावत माई गोबर कढ़नी, त माई गोबर कढ़नी हो। हमरे ऊपर बिगड़ल था उधर? नहीं अम्मा, हम तोहरे ऊपर काहे गाई हई? हम गोबर कढ़नी दिखाई था? नहीं अम्मा। हाँ। हम ऐसे थोड़ो न कहे हाँ। अच्छा जा, जा जल्दी तैयार हो जा। वैसे अम्मा जे समझदार रहे ना, ई सोहरवा का अर्थवा समझ ले, समझे में टाइम न लागे। हाँ, हम जान से तू हमारी कहू है। जा तैयार हो जा। नाई कहे है, जितना तू बिसेड़ी बोलू, ऐसन केहू बोले के न चाहे अम्मा हो। तो ऐसे तो है न भाई बाप। और रही भाई बाप एक सवाल, तो भाई बाप हमरे भौजाई के लड़किया भावा बा, हम जाब, तू न कहा तू तबहु हम जाई, लेकिन जाब हम, चाहे जवन हो जाए। जा तो मनमानी भाई हो, जा बाकी अब ना जाब, मनमानी कैसे कहू, एक दाई कह देत हूँ। अब जा, अब मैं बहुत हमार लड़किया कहे ना रेलब तो वहीं के बीचवा में, हम दूसरे थोड़े रेलब। का बात है? अरे अम्मा, हम कुछ नहीं कहते हैं, बस अपन आशीर्वाद दे रहा हमें, बस सब कुछ सही बा। जा। हाँ, जाते हैं। जा, हम चली गए, कुछ खेत में काम कर लेंगे। चली भैया, खेत में काम कर ले। बेटवा भवना इहे गाना गाइब, नाच नाच गाइब। धन काही के रात रिसियानु गढ़ाई देबै दू। अरे भौजी, टूटा कि बचा? अरे बहिनी, उठावा बिट्टी रच के हमें। कैसे इतना खुश बाहू भौजी? अरे बिट्टी, का करी, हमार टूट गया का गोड़वा? लागत टूट गया हो। अरे इतना खुश हऊ? अरे हमरे भौजी के ना बेटवा भवा बा। मिठाइया तो नहीं खियाऊ? अरे खियाइब ना, पहिले जाई तब सेठौरा लेके आई, मिठाई ना सेठौरा लेके आई। अबे जाबू? अबे जाबई, हमार बूढ़ा ना जा देत रही ना, अब खुश हो गई। तब ऐसे गिरिन गऊ, इतना खुश खुश दौड़त दौड़त आवत रहू। अरे बिट्टी चला था, भतीज भवा हमरे हो। चला। बूढ़ा हमार जना छूट दे रही हमर। अब हम जाबई नैहरे, देखी कोहड़वा फरा होई, दू चार के तोड़े जाई। अरे बरही ओरही होए, सबके खियइही जवन हउवई ने। अरे बुढ़िया लागत को तोड़ के केहू के दई दिहस का? अरे ई बतावा। हाँ। अब आई तो एक खेतवा में बाव परी है। कब है? देखा तो 5 बजे चाहत बाटे। हाँ। तो जल्दी जा, तैयार हो, जा लीजिए। छोड़वाबू केहू से? हाँ, छोड़वाई देबे। अच्छा, के जाए, माई चुनमुन जाही का? हाँ। अच्छा, चली का? हाँ, जल्दी चला, तैयार हो। चली। माई कौन साड़िया पहिने? वो ललकी पहिन हो। अच्छा, ललकी पहिने। चली नहीं, बहुत टाइम लगे। हाँ, चला, चला, चला। अच्छा, चला माई। चल। चला। जाए बाटे, जा हाली। हाँ, हाँ, आवा माई, हम चलत हई, आवा। जाए बस जाके नाहीं है। कहाँ बोले? आज हम लागत ना नैहरे, अब हम जाई न पाई। ई पता नहीं गिरे के शुभ होत है कि अशुभ होत है, इहो हमें नहीं पता बा। चार दइया तो गिर चुके हम। अब ई हमरे भौजी के बेटवा जवन आइब ना, अब पता नहीं शुभ होए कि अशुभ होए, अब हम गिर जाए। अब हम बिना पंडित से बिचरवाए ना नैहरे ना जाब। अब हम नैहरे जाब तो पहले पंडित से बिचरवाई, हमार तो कुल टूट गयो बप्पा रे बप्पा। अब पंडित से बिचरवाई तबे हम जाब नैहरे, नहीं तो ना जाब भैया, बहुत पिराता।